या हमार दादा, हम नाई जाने ना कि का जाने कवन भकलिया जैसन सकल पाई जाई, नहीं तो वैसन लड़का हम पैदा करबे नहीं करी थे। हाँ, न तो हमरे माई के परा, न हमरे बापा के परा, न भैया भौजी के परा। का जानी केकर सकल पाई गवा है रही जरी कुतवा। यह मना कहत है कि उठाए के ले जाई, कुआं मा फेंक आई। बाप है तो करिया करिया भूज लिया खा है। ई का जाने कौन सकल के परी गवा है। ई तू का कहत है भौजी? हाँ? ई तू का कहत है? बताओ मने, अब जेकर कोख नाई खुलती है, उ एक ठो लड़का बगैर तरस जाती है, और तोहरे भगवान एक ठो आल औलाद दई दिहे हैं, तो तोहरे घर के वंशदार होइगा है, तो काहे ऐसन बतिया तू कहती हऊ? हैं? काहे ऐसन बतिया कहती हऊ? जीवा जरा ता कुलियो निकरत है छोटका बहिनी, जीवा जरा ता कुलियो निकरत है। हाँ, अपने भैया कर करतूती नाई देखती हऊ कि अपने भैया कर करतूती देखो, का करती है, का नाई करती है। ए भौजी, त जवन कुछ कहे के रहुए तवन भैया के कहो, ओकरे बाद में यह नान मुनी लड़कवा के का कहे जाती हो? हैं? बीता भर लड़कवा का कहती है तुहैं? जैसे तुहार है कि 9 महीना पेटे मा राखी वही रहा, दुख तकलीफ सही के उनका जन्म दिहू, ओकरे बाद में तू ऐसन बात बोलती हो। अरे दूसरवा कहे तो तू कैसे बर्दाश्त कर लेबू? हैं? कौने विधि पाए? का कही बहिनी, का कही? तो हम बियाह कई के पछताइत हन, बियाह कई के पछताइत हन। हाँ, नहीं तो वैसन घर दुआर पर माटी तेल छिड़क के फूक देई, सहन महन होई जात, ताप लियाइत, अहिया से चली जाइत, समझियो? लेकिन ये ऐसन करिया मर्द पे हम रहित नाई कि करिया मर्द पे अपन जिंदगी चली काटी। बताओ, हमरा कौनो जिंदगी हुई? हैं? इतना हम सुन्नर चिक्कन हम रहन, फूले लिया खा, लेकिन हमार बापा, हमार भैया लाए के बियाह करवाए दिहन यह करिया कलूटा से कि देख कर हमार हियाव फूलती है, सास के कहाए। जब हम जनती मिलिहे पिया करिया, जब हम जनती मिलिहे पिया करिया, और चढ़त तिलक फेरवैती कुंवर मरी जैती रे ननदी, कुंवर मरी जैती रे ननदी, कुंवर मरी जैती रे ननदी, चढ़त तिलक फेरवैती कुंवर मरी जैती रे ननदी, चढ़त तिलक फेरवैती कुंवर मरी जैती रे ननदी। तब अपने भैया का नाई रुआक पाइब रहा, अपने बापा का नाई रुआक पाइब रहा। जब करिया मरद पाई गई हो, वह तोहरे नसीबिया मा लिखा रहा, तब वहका खातिर का कर पाऊ? इतना करिया नाई है हमार भैया, जौने लेखा तू उनका बुराई करती हऊ। हाँ, माने मोहाय मा तो कौनो कमी करत नाई है कि माने मोहाय मा कौनो कमी करे। ओकरे बाद मा मानित हन कि हाँ, करिया है तनी, तो यहका खातिर कवन बुराई होती है? बताओ हमें। अरे माई, हाँ, तू नाई जानत रहू रे बहिनी। हाँ। या हमार दादा, अबहीं तो बिरहा गावत रही हो, अबहीं रवैया शुरू होई गए। आय, कवन ऐसन संकट पड़ गवा है तोहरे दिल पर, जवन तू खनिम गावत हिउ, खनिम हंसत हिउ, खनिम रुआवत हिउ? कवन ऐसन संकट पड़ गवा भौजी? आय? अरे बहिनी सोना, हम तुहसे का बताई, का बताई बहिनी, का बताई? करेजवा फाड़ के देखावे लायक का हुआ तो देखाई देई। दिनों रतिया रही जरी पुतवा अपने नशवा मा बाउर रहती है, ना तो हमका देखती है ना हमरे लड़िकवन के। बताओ आखिर हम कहाँ जाई, जनवा दई जाई? यह मना कहत है कि कुआं तलवा ढाई गई, लेकिन ओकर दहिजरी पुतवा के हम खपड़ी ना देखी, कि ओकर खपड़ी देखी गई। खपड़िया देखी थे तो हमार जौन देहिया के खुनवा नाई है, फौरन में सुखाई जाती है। ई नाई रहे कि बच जाए, फौरन में सुखाती है बहिनी, फौरन में सुखाती है। अरे तब का किहा जाए भौजी, जब नाई पहिलवा तू कंट्रोल मा करियो कि आयन है गौने तब हमें वहका दबाव मा डारे के चाही, तब वहका छुट्टा साँड़ लेखा छोड़ दियो, अपन जहाँ पाइस हुआँ मुँह मारिस। अब आज घड़ी कोही का सटियौते नहीं है, बप्पा का माई का गुजरबे नहीं किहिस कि वनहु हमार माई बप्पा हुआँ। तब बताओ तू 4 दिन के संगत किहियो है, तुहार कवन लाज लिहाज करी? तो जैसे आपन जिंदगी काट पावती है वैसे तू आपन जिंदगी काटो, बाकी वकरे पीछे न भागो कि उ काव करत है, काव नहीं करत है, उ जिंदा रही कि नाई जिंदा रही। हाँ, यहके कुल के बारे मा ना सोचो भौजी कि यहके कुल के बारे मा सोच लियाओ। अरे सोना बहिनी, हम यही सोचित हन, यही सोचित हन कि हमरे छह छह सात सात ठो लड़िकवे हवे। बताओ आखिर दहिजरी पुतवा अजुए मरी जाई, चला जाई अखिरिया नदिया मा, तो हमरे लड़िका लड़िकवन के का होई, लड़िकवे हमार कौने गजे मा जइहैं, हैं? बताओ। लेकिन वो दहिजरी पुतऊ के समझ मा नाई आवत है, गुह गोबर खाया है, डांगर सुअर खाया है कि उनके समझिया मा नाई आवत है। का हम ऐसन ओका करवाई दी कि दहिजरी पूते के दिमागे मा बैठी जाए कि अपन बाल बच्चा चीन्हे लागे। कुछो ना करो भौजी, कुछो ना करो, वहका ओकरे हाल पा छोड़ दियो। जह दिन वहका सुधरे के होई, वह दिन अपने आप ताप आई के और खड़ा होइ जाई जमीनी पा। अभी ओकरे पाखी जामी है, पखियाई गवा है दहिजरी पुतवा। यही के लेखा नाई कोई के बात समझते है, सुनते है, समझियो? तो यही के लेखा तू आपन मुँह बंदे रखो। अरे या बहिनी ललिता, ललिता बहिनी हो, ललिता बहिनी। का हुआ मोटका दीदी, है बैठी है अंगनवा माई, का हुआ? धन्य है दादा, धन्य है, केहकै मेहरारू तू हयू, केहकै मेहरारू हयू, हैं? पकड़ के पट्टा वही घर मा करियाए के, अच्छे खूब कचर नाई पावत है कि अच्छे खूब कचर दिया, तू केहकै मेहरारू हयू, हैं? इतना तू डराई गई है मर्दे के। अरे मर्दे के शासन नाई चलती है, मेहरारू शासन चलती है। जवन कुछ मेहरारू कहती है, वही ले होती है, समझियो? अब डरायो ना तनिकऊ। और दहिजरी पुतवा देखेन है तोहार मर्दा जवन है, हुआँ धनवा के खेतवा मा पी के परा है, जा हुआँ से उठाई के लइके आवो। हाँ, नहीं तो कहूँ मर जाई अचकाई मा, तो तुहूँ होइ जाबो राड़, समझियो? देखा मोटका दीदी, हम कहूँ ना जाबै, हमार जीव बहुत जरी गवा है, बहुत जरी गवा है, एकदम से हमार करेजा चाल के खुखुस कइ दिहा है, चाल के खुखुस कइ दिहा है मोटका दीदी। देखावे लायक के नाई है कि देखावे लायक के हुआ, चाहे वही मरी जाए दहिजरू पुतऊ, और चाहे धस जाए, जह दिनवा ले हमार यह बतिया कायम रही, वह दिनवा तक केहू नाई रोक पाई। और जब भगवाने छोड़ दिया है, तो मनइयो के बानक लाग जाई। मोटका दीदी, हम कहूँ ना जाबे आपन लड़िकवा छोड़ के। नाही रे भौजी, ऐसन ना कर, ऐसन ना कर। अरे, नू नाई सोचत है तो तोहका तो सोचे के चाही। जा चली जा, ला बबुआ के हम्मे दे दे, अब जा चली जा तई। हे बहिनी सोना, हमें यह डर लागत है कि अब ई ना हुआ कहूँ वही दरुइया के नशवा में मारे गरियावे, तो हम ना बर्दाश्त कर पाई। यही के लेखा हम बहुत दूरिया दूरिया रहित हन, ओकरे करीब हम ना जाइत है कि ओकरे करीब हम चली जाए। काव कहती हो, अखिया से आंसुइया खाली नाई गिरती है, दिला रोवती है। चुपाई मारा, वह बौरही के कहाँ मानब? हाँ, जाओ संझे मा उठाए के ओका लइके आओ घसीट के, पकड़ ले टंगरिया, घर दौड़ लइके चली आओ, और चार बाल्टी पानी देहिया पर कुरई के, और अच्छे खूब वही घरा मा करियाए के कचर दिया बल भर। जब बल भर कचर दियबो, तब जाए के ओकर अकिलिया ठिकाने लाग जाई, समझियो? और रोए गाए से काम नाई चले वाला है कि रोए गाए से काम चली जाए। ऐसे आसान नाई है जिंदगिया कटब, बहुत लंबी जिंदगी है। हाँ, बहुत लंबी जिंदगी है। ले बहिनी सोना, पकड़ो लड़िकवा, हम जाई देखी, जाई देखी दादा। जाई तहन मोटका दीदी, या तो वनही रही है या तो हमही कुआं ताल धरब, दुई मा यक्कै हुई। हाँ, बहुत हम जीव जार लिहन है, बहुत कचाई गयन है हम। दिनहा रात दहिजरी पुतवा दारू पी के आवत है, दिनहा रात दारू पी के आवत है। आपन बहिनिया महतरिया चीन्हत है कि हमार बहिनिया महतरिया हुए, और दूसरवा के बहिनिया महतरिया नाई चीन्हत है, का खटिया वाला के जाए? एका खटिया वाला के जाए दहिजरू पुतऊ के? चली सारे उनका हम पकड़ के नरिया वही कुआं मा फेंक दिया इखन। हाँ, सारा बेवड़ाई पर उनका हम निकाल दिया भाई। जतने हम सजाई किहन है, वतने कपारे पर चढ़ी गई है दहिजरू पुतऊ। हाँ? नाही बहिनी, एतना ओबरी दारू पिया है, वहाँ कुछु ना बोलेउ, नाही तो चार जनी हँसिहैं, गाले पा गाल धरिहैं, और जवन कुछ करे के जवन लाई के वही घर ही मा किहौ। हाँ, यह हम कहबै, हमरे वैसे करत रहिन, तब जब एक मरतबा कचरा गए वही घर मा बंद कई के, तब जाए के वह आदत छोड़िन है, और वह करम करबू, तब जाए तोहरे दिल का सुकून मिली। हाँ। हाँ, तो चली थे देखी थन, देखी थन आज रहू के हम करतूती के हुआँ का करत हैं दहिजरू पुतऊ, बेवड़ाऊ। इन्हें भगवती माई लूट के लइके जाए, या तो वनही रही है, या तो हमही रहाबै। जब लाई कर हमें बुअर दिहिन है हमार माई बापा ना, उनहू का जानी है कि हाँ, हमार बिटिया कितना दुख मा रही। जब ले उनहू का ना एहसास हो जाए, तब ले कवन मनई कि ऐसन कोही के बिटिया लाई के बोरबे ना करी है कि बोर दिया। दारू है त सब कुछ है, दारू है त मेहरारू है, और दारू नाई है त मेहरारू नाई है। हाँ, दारू नाई मिली त मेहरारू छोड़ दिया, लेकिन दारू नाई छोड़ब तो नाई छोड़ब तो नाई छोड़ब, चाहे जवन होइ जाई। कहो दहिजरू पुतऊ, तुहे भगवती माई हेंगाई कर लइके जाए, एक बार चूरिया खाती कहन तब तोहरे लगे पैसा नाई रहा। कहो हमरे जरी गवा मक्के मा। घरवा, पैसा रुपया नाई है। आई दारू का खम्हा लावे भर का तोहरे लगे पैसा पुराई गए रहा, हैं? दहिजरू पुतऊ, तोहर पकड़ टेंगरिया वही कुआं मा चल के हम फेंक दियाइत हन। हाँ, तू टेंशन न लियो, बहुत बेवड़ाईपन तोहरे आवत है। लड़िका हमार भूखन मरत है, दूध नाई होती है, तवन रुए, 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 रुए लड़िका हमार रह जाती है। ए दहिजरू पुतऊ, वह खम्हा ले लाती है। ए ललकी, जादा बोले ना, नाही त यही बोतली से मारब, तोर कपरी फाट जाई, समझे? चली जाई हियाँ से सन हम। हाँ, हम सोइत हन, हमरे सोवत में तनिको डिस्टर्ब किहे ना, नहीं तो ठीक ना होई। उहे तो आयन है तुहे भगवती हेंगाई के लइके जाए, उहे आयन है। चला उठाए के तुहे हम कुआं में फेंक दी। एक तो देखे लायक का सकल नाई है, करिया भूज भुजंग लेखा सकल सूरत लिहे हैं, और दूसरा दारू, दारू महुआ चढ़ावती है दहिजरू पुतऊ। चलो आज तुहे हम उठा के कुआं में फेंक दी। हाँ, न रही बास न बाजी बांसुरी। कम से कम यक्का है मर्दवा रोए छुट्टी त मिली जाई दादा। हाँ, जिंदगिया भर रोवे त नाई रही। यह होई कि है जवाने मर्दा मेहररुआ रही, अब विधवा होई गई। और का कही है रंजनी पुतवे? जवन कहे थे जवन कहा करिहे, लेकिन तुहका तो आज मारिन डारा। हाँ। अरे माई रे दादा रे दादा, हमार गर्दनवा टूट जाई रे, काहे ऐसे घिर्रावत है रे ललकी, काहे ऐसे घिर्रावत है? तुहसे तो हमार जीव एकदम में जरि गवा है। हाँ, जबले तुहका हम मार नाई डालब, तबले हमरे जीव का शांति नाई मिली। हाँ, कि शांति मिला हुआ है, समझियो? अच्छा, पहिले हमार टेंगरिया त छोड़, टेंगरिया त छोड़ दादा, मारे डारत ही, हम्मई जिंदे मारे डारत ही। अरे, हम मर जाबे त ऐसा राड़ होइ जाबे रे, छोड़ हमार टेंगरिया। यही खातिर तो अकेले आयन है घर से, कि ना कोई रही, ना कोई बोली, ना कोई डांटी। तुमका हम अबहिये, अबहिये तुमका भगवान के घर में भेज दियाइत हन। हाँ, काहे हम दुख में रही तो तुमका सुख में रहाई देई, कौन है लेखा? हाय रे हमार बपई, लागत है अब हमार जियबवा बड़ा मुश्किल होइगा, बड़ा मुश्किल होइगा। हाय रे हमार बपई, मोटका जीजी कहत रहिन कि वहाँ धनवा के खेतवा में है, तई कैसे दहिजरू पुतवा आइ के हियाँ कुआं में फाट परा बपई, कुआं में फाट परा। ए मोटका जीजी, सुना बहिनी हो, हाय देखो तोहार भैया काहे नाई बोलती है, कुआं में की नाई निकरती है, आओ यही लंगिया। या हमार बहिनी, अचानक कैसे दादा, अचानक कैसे? या बहिनी, दूसरे बहिन बिटिया के रुआ ज्यादा नीक नाई होती है कि ज्यादा नीक होई। जब से आइन, जब से जरते रह गयन, जुड़ाने नाई, वह कुल भगवान नाई बर्दाश्त कर पाइन। कहिन लियो, दारू महुआ के बहाना तुमका हम समेट लियाइत हन। हाँ, तो बोलहु बतवाए के नाई टाइमवा दिहिन भगवान, कि बोले बतवाए के टाइमवा दिहिन होए। अब भौजी, तू काहे बहाना बनावती हो? हैं? लइके आई हो भैया के उठाए के कुआं में तू ही फेंकी भाई, बहाना ना बनावा झूठे पूरे। हाँ, नहीं तो तोहरे हाथे में हथकड़ी हम लगवाए दिया भाई। अबे जतने हमार भैया हमें छोड़ के चला गइन है, समझियो? तब हम कह दिहन ना कि करिया मरद के संघरी में आपन जिंदगी नाई काटब, तो नाही काटब। हाँ, यही लेखा उनका हम जनवा दिहन है, समझियो? वह तो कहित हन, आवत हइन माई, बलायन है फोन लगाए के, आवत हइन। अब्बे जवन कुछ फैसला करे के होई, जवन उनही करिहैं। हाँ, साफ कहि दिया भाई हम कि माई भौजी लइके आइन है, भैया का कुआं में फेंक दिहिन है। हाँ। या हमार भगवानवा, या कैसे अचके में घउआ डार दिहौ, कैसे अचके में घउआ डार दिहौ, हैं? हे माई, जानती नहीं, भगवान नहीं घउआ डारिन है, ई भौजी घउआ डारिन है। जब भौजी ऐसन सुन्नर चिक्कन नहीं, तब का करे खातिर भैया से बियाह करवा दिहु रहा, हैं? जब जानत रही कि भौजी गोरहर हइन, सुन्नर हइन, चिक्कन हइन, अब भैया हमार करिया कलूटा भुजैठा लेखा हइन, त का करे तू बियाह करवा दिहु रहा? यही के लेखा भैया वहाँ खेते में दारू पी के परा रहिन, आ भौजी हुआँ से घसीट के लइके आइन है, कुआं में फेंक दिहिन है। हाँ, देखा बाबू भैया बहिनी लोग, जब लड़िका लड़की राजी रहें तब्बे बियाह करवावे, नहीं तो वैसे बियाह जबरी ना करवावे, नहीं तो यह दुर्गति होती है। यह देखा, लड़िका अपने हाथे अपने मर्दे के जान लिहिन है। हाँ, केहू दूसरे के नाई लाए के कुआं में फेंक दिहिन है, इतना हिम्मत होइगा उनके। देखो, सरेआम सभे देख लियो कि हाँ, अबहीं लागत है कि अब निकर के इहें बहिरवा खड़ा होइ जइहें, लेकिन उ भगवान के घर में पहुँच गइन। हाँ। कवना बिरिछिया चिरई खोतवा बनवला, कवना बिरिछिया चिरई खोतवा जब अपने हाथे भइया के जनवा लियबे किहू है, त रोवे के का जरूरत पड़ा है भौजी? जाओ अपने मनपसंद के बियाह कइ लियो लड़िका देख के। हाँ, हमरे भतीजा के हमरे लगे कइ दिहो।